हे सखी बोला ससुर तोर कैसे, हे सखी बोला ससुर तोर कैसे, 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 हे सखी बोला ससुर तोर कैसे, हे सखी बोला ससुर तोर कैसे। उ तो पेड़वा पे बैठे बनरवा जैसे, पेड़वा पे बैठे बनरवा जैसे, हे सखी सुना ससुर मोर ऐसे, हे सखी सुना ससुर मोर ऐसे, हे सखी बोला ससुर तोर कैसे, हे सखी बोला ससुर तोर कैसे। बताओ, 14 घंटा से बैठ के हम भतवे बनावत है लकड़ी डेंगरी जोर के। अगर ये गैसिया रहा होते तो तनी भर में होई होते कि नहीं? लेकिन रहा होते तब ना। यहाँ तो गैसिया भरावे केउ जल्दी नमुए नहीं लेते। देखत है लकड़ी डेंगरी जोर के अगर खनवा बन जात है तो का करे गैसिया भरावे जाई? जे चूल्हिया पे खनवा बनावत है, ऊ ना जानत है कि कितना तकलीफ से खनवा बनावे के होत है। घरा वालन के खाए के मिलते बा, उन्हें खाए से मतलब है। के के चूल्हिया पे खनवा बनावत ही बहिनी, तनी कमेंटवा कइके हमें बतायू तो। देखो जीजी, आपन आदतिया ना तनी सुधार लेव। का करे तू हमरे घरा जात हिउ? हाँ? काव कहे ललका, हम तोरे घरा गए रहे हैं? अरे का करे तोरे घरा जाइब? हमें अपने घर से काम धंधा से छुट्टिए नहीं मिलता, तोरे घरे जाइब? देखो जीजी, कुल हम जानित है, तू है कुटनी, और खाली हमही ना जानित, पूरा गौवा के मनइवे जानत हिन। घरे घरे जाके सबके कुटनपन करत हिउ। कौन मुँह झौसी भतार काटी हमें कुटनी कहिस रे? और केकरे घर में जाके हम कुटनपन किहे है? देखो जीजी, तोहार आदत बन गवा घरे घरे जाके कुटनपन करे के। अगर इहे तोहार आदतिया रही ना, तो कौनो दिन केहू तुहें झोटियाए देई। कौने कलमुही के इतनी बड़ी हिम्मत होए बा रे कि हमें पकड़ के झोटियाए देई? अरे हमें झोटियावे के आगे 100 बार सोची कि जीजी के छुई कि ना छुई। भतार काटो, चली है हमें कुटनी कहे। पहिले हम्मे ई बताओ जीजी, तोहरे घरा हम आई थे, जौन तू हमरे घरा जाके हमरे देवरनिया के कान भरत हिउ? के तोरे घरे जात है रे ललका? अरे हम्मे अपने काम धंधा से छुट्टिया नहीं मिलते, का तोरे घरे जाइब? उ तो बार बार तोर देवरनिया बोलावत है, "जीजी तनी हमरे घरा चली आओ, जीजी तनी हमरे घरा आई जाओ।" आ तोर देवरनिया ने मोहल्ला में सबे के हमें बोलावत है, सबके घरा हम जाइत है। तो का सबके घर में हम कुटनपन करे चली थे? अगर इतने कुटनी रही तो केहू अपने घरे हमें बोलैबे न करते। तोर देवरनिया हमें बोलाए रही तब हम गए रहे, कौनो अपने मर्जी से नाहीं गए रहे। काहे तुही के सब अपने अपने घर में बोलावत हिन, और केहू काहे ना बोलौतिन? बड़ी अच्छी बटबे कियो। अच्छी है तब ना सब अपने अपने घर में हमें बोलावत हिन। अगर इतना ही खराब होई तो केहू थोड़ो ना अपने घर में हमें बोलावत। काहे कि ना हम केहू से लड़ाई करी, ना झगड़ा करी, सबसे मिल के रहे वाली है। यही मारे सब अपने घरे हमें बोलावत हिन, कुटनपन करे के लिए बोलावत हिन ना। का रे दुल्हनिया, सबेरे सबेरे कैसन हमरे घर में हल्ला होत बा? आ ई कहाँ से आई गइन? अब तनी तू ही बताओ अम्मा, ललका कहत बा कि हमरे घरा जाए तू हमरे देवरनिया के कान भर के आयु है। हमें काम धंधा से फुर्सत नहीं मिलते, हम इनके देवरनिया कान भरे जाइब? तनी तू ही ललका के बताए देउ अम्मा, एकरे घर में हम गए रहे हैं? देखो दुल्हन, सबेरे सबेरे तो हमार झूठ बोले के आदत है नहीं। हाँ, हमार पतोहिया तोहरे घरा गए रही, अब का करे गए रही, एका हमें नहीं पता है। हाँ? तू तो और चिट्टा लगावत है बूढ़ा, के कहे हमरे ओर से बोले के, तू तो वही ओर से बोलत है। तही न कहे है दुल्हनिया बतावे के, तो जौन हम देखे सही सही बताए दिए। काहे कि सबे के हमें जानत है कि हम सबेरे सबेरे झूठ नाय बोलित, दुपहरिया के बादे झूठ बोलित है। एहमे झूठ का बोले के बा? गए रहे तो बताए देते, खाते गए रहे। तू कुछ ज्यादा नाय बोलत है अम्मा, ओकर देवरनिया हमें बोलाए रहे तब गए रहे कि अपने मन से गए रहे? केहू अगर प्रेम से बोलाई तो हम जाइब नहीं? अगर तुहें इतने डर बा तोहरे घरा केहू जाई, तोहरे देवरनिया के सिखाए पढ़ाए देई, तो कह दो घर के भीतरा रहा करे, केहू आवत निकलबे न करे। यह देख लो चाची अपने पतोहिया के, तू कुछ बोल नहीं सकत है। कह दो हमरे घरे आवा जावा न करें, हम अपने मन से केहू घरे ना आई जाइत। अब अगर हमें केहू प्रेम से बोलाई तो केहू रोकू हमें ना पाई, हम तो जाइब जरूर। और तू का आहे अपने देवरनिया कोर से बोले? तोहार देवरनिया त खुदे कहत है कि हमार जेठानी ना अच्छी हैं। केहू ना अच्छी हैं, बस जौन अच्छी है तू ही है, जौन सब अपने घर में तुहें कुटनपन करे खातिर बोलावत हिन। तुहें चेताए के जात हई, आज के बाद जहिया कहियो हमरे घर में आयु ना। जाओ, जाओ, तू अपने घरे जाओ। तोहरे जैसन केतना आइन और केतना गइन, और जिज्जी अपनी जगहिए रह गइन। तू का बनरवन की नाई दतवा निपोरे खड़ी हउ? तू हमार सास हउ कि ओकर सास हउ? बड़ी आए हउ सही बतिया बोले वाली। यही पे एक ठो कहावत है, 100 चूहा खाए के बिलाई चलिन हज करे। बाप रे बाप, हमार जेठानी केतना मैल कपड़ा हमें दिए हैं धोवे खातिर, जल्दी साफे नाहीं होत बा। अब्बे रोज के रोज कपड़वा सर्फ साबुन में साफ करे त एतना चिकट होइबे नाहीं करी, लेकिन अपने लड़कवन के त चार चार दिन तक वही एक्के कपड़वा पहिराए रहथिन, त चिकट होई नहीं? जाए दो, तबो कह देइत है, जेठान के लड़के माने आपन लड़के। अच्छा, तो ललका के देवरनिया पोखरवा के लगा बैठ के कपड़ा धोवत बा। रुको, अब्बे एकर कनवा हम भरत हई। कल्हिया एकर जेठनिया अनसोहातो हमसे झगड़ा करे गए रही ना, तो ओकर मजा निकारिब हम। का रे छोटकी, इहाँ अकेलवे बैठ के ते कपड़ा धोवत हे? तोर जेठनिया कहीं ना देखात बा। अच्छा, तो जीजी तू हयू? हम सोचे के हमें पिछुआ से छोटकी कह के बोलावत बा। कहीं हरियन उहरियन देखात ना बा, कहाँ गए तोर जेठनिया? जीजी हो, उ तो हमसे बताए के नाय गइन कि कहाँ जात हइन। हम खाना पीना बनाए के उठे तो सोचे बैठ के का करी, जाई पोखरवा के लगा कपड़वे साफ कर लेई। तोका नाय बताए गइन तोर जेठनिया, लेकिन हम जानी थे कहाँ गए। इनके घरे उनके घरे तोर चाई चुगलाई छोड़ और कुछ उनके बात बा। तू ई काव कहत हउ जीजी हमरे जेठान के बारे में? अरे हमार जेठान वैसन हइये ना है कि हमरे बारे में जाके उस चाई चुगलाई करें। कौन उनके संगा हम खराबी किए है कि जौन जाके हमार चाई चुगलाई बतियइहैं? तै केहू के संगा नाय कौनो खराबी करते, तो का तोरहू संगा केहू कौनो खराबी नाय करी? अरे बहिनी, कहे से तोहरे विश्वास होई ना। आ बहिनी, कल्हिए तोहार जेठनिया हमरे घर आ गए रहिन है। बताओ, सबेरे सबेरे बैठ के हम खाना बनावत रहे, सबेरे में जाए के तोरे बारे में जौन शिकायत बतियात रहिन कि अब का बताई। अब हमसे कहिन, हम तो केहू से नाय कहे गए। अब पता नहीं कैसे कैसे तोरे बारे में और कहत गइन, उ कहिए कि नाय कहिए, का केहू जानत बा? कहो जीजी, हमार जेठान तुसे काव कहत रहिन हमरे बारे में? अरे बहिनी, काहे न कहती, तोहार जेठान काव तोहरे बारे में नाय कहिन। कहत रहिन है कि एक लोटा दूध रखे रहे है अपने बेटउआ के कि हमार बेटउआ पी। अब ओहमन से आधा दूधवा निकाल के हमार देवरनिया पी गए। अरे बहिनी, कहत रहिन ओहमे आधा लोटा में पानी मिलाई दीस भर के। तोहरे जेठान के बतिया सुन के हम सन्न रह गए बहिनी। का ई बतिया सही है कि आधा लोटवा तू दूधवा पी गए, आधा लोटवा पानी मिलाई दिहू? अरे नाही जीजी, हम इतना नीचे नाई गिर गए कि अपने जेठान के लड़कन में से दूध निकाल के ओमे पानी मिलाए के धई देई। लेकिन बहिनी, तोहार जेठान तो ऐसे ही कहत रहिन कि उनके लड़कन में से दूधवा आधा निकाल लियो, ओमे आधा पानी मिलाए के धई दिहू। तोहरे जेठान के बतिया न बहिनी, हमरे तनको विश्वास नाय भय, यही मारे आए तुमसे पूछे खातिर। त तू कहत है वैसन हम करबे ना किए, ई तो हमहू जानी थे तू ऐसन करे वाली हइये ना हो तो कैसे करबू? एक बात बताई छोटकी, तोर जेठनिया ना एकदम अच्छी ना बा। तोरे मुँह पे छोटकी छोटकी कहत है, पीठ पीछे तोर बुराई सबसे करत चलत है। लेकिन कौनो बात का चिंता ना किए छोटकी, अरे पीठ पीछे ते दुनिया मनई की बुराई बतियात है, तो का उ ऐसन रहत है? ले छोटकी, तै अपने जेठानी के लड़कन के कपड़ा धो, ई तो बात पे बात निकल आए, नाही ऐसे हम केहू से कहे वाली हइये ना है। तू समझो, तोहार जेठान समझे, बीच में हम का करे तीत बने जाई? अब अपने जेठानी के लड़कन के कपड़वा हम धोइबे ना करी। बताओ, उनके लड़कन के गाँड़ के उतारा कपड़ो धोइत है और चारी ओर हमार बदनामी देथिन कि उनके लड़कन के दूध निकाल के पी के पानी मिलाई देत है। हमरे जेठनिया के आवे देव, तब वही लागे उन्हें बढ़िया से बताइत है। अच्छा छोटकी, तब हम चलत हई, घरा में अबहिन बहुत काम हमरे पड़ा बा। तू इहाँ का करत है जीजी? तुमसे कहे रहे ना कि तू हमरे देवरनिया से दूर रहियो। घरा में तय आवे के मना किए रहे रे ललका कि हमरे घरा में तू ना आयु। ना पोखरवा तोहरे ही बाप का है, ना हमरे ही बाप का है। यहाँ चाहे जे आए जाए सकत है। यहूँ तक पहुँची आइन जीजी। काव कहत रहिन रे छोटकी तोसे जीजी आए के? बहुत ज्यादा अनजान ना बनाओ, सब हम जानत हई। जौन तू सब जगह कहत हई हमरे बारे में, उहे तो जीजी हमसे कहिन है। बड़िए चालाक निकरी तो, मुँहा पे कमवा करवावे के मारे सब समय छोटकी छोटकी कहबू, और पीठ पीछे सब जगह जाके हमार बुराई करत ही कि हमार छोटकी लोटा भर के दूध रखा रहा लड़कन खाती, आधा निकाल के पी गए, आधा पानी मिला के धई दीस। अरे छोटकी, तब तक जिज्जी के जनते नहीं, जिज्जी कैसन है। जेकरे घर में देवरान जेठान में मेल देखत हिन, जीजी ऐसे सबके घर में जाके झगड़ा लगावत हिन। अबहिन कल्हिये जाके कहत रहिन कि छोटकी तोहार तोहरे बारे में बहुत बुराई बतियात रहे, तू अच्छी नाहीं है। अब तहीं बताओ का जीजी के हमरे बारे में तै कहे गए रहे है, लेकिन हम जानित है तै वैसन हइये नाहीं है, तो हम काहे के विश्वास करे जाइब? लेकिन तै का करे जीजी के बतिया के विश्वास करे गए है, जब जानत है कि हमार जेठान वैसन हइये नाहीं है? अरे उ कुटनी है, कुटनी, सब जगह जाए के ऐसे कुटनपन करत हिन। और तहूँ भले एक उनके बतिया के विश्वास कर लिया, हमसे लड़े लागे। अब बिहान से तोका हमरे लड़कन के कपड़ा पोखरा के लगे आके नाहीं धोए के बा, हम अपने आके धोए लेब। ई तो हम जनते नाहीं रहे दीदी कि जिज्जी आके हमरे हाल चाल पूछे के बहाना झगड़ा लगावे आए हैं। अब कहियो आवे हाल चाल लेवे तो बढ़िया से उन्हें धइ के झोटियाए देब। अब ये देख लो बहिनी, खोजे लगबू ना जिज्जी जैसन बहुत कुटनी निकरिया घर के अगल बगल। और खोजे के ना पड़ी, सूंघत सूंघत अपने आप पहुँचइहैं जेकरे घर में मेल व्यवहार रहत है।